अरे दादा रे दादा, ई तो ललकी क लौकिया एकदम झूरा फरल बा, उ लसरल बा, उ लम्मा लम्मा लटकल बा, देख के हमार अखिया अखिया खुलली रहि गए। एकदम से झुझुनी लागल बा, खूब झप्पा झप्पा फरल बा, हमरी निगाह में पहुँचल ही ना लौकिया, लौकल ही ना। आ दीदी बहिनी लोगन, अब तो हमरे निगाह में पहुँच गइल बा, अभी मोटका से कहाँ बचे वाली लौकिया है। हम नदी पार कइके लौकिया तोरे आइ गइनी, नहीं तो बगर तोरे जाब लौकिया लइके जाब। आज खूब सैगर एक लौकी, खूब आँख उलट उलटी, पेट फुला फुला, खूब खाब मुस्किया मुस्कियाए। जब हम घरा से बहिनी लोगन अपने घरा परवा से देखत रहनी, त हम सोची का ललकी भतार काटी बोए है, एकदम से हरियाली खेतवा में है करे। कहियो भतार काटी ना एको लौकी लाई के देहले, बड़की जिज्जी आज बने के तू खाए लिया। अरे बढ़िया की लौकिया न टेढ़की बियर की लौकिया लाई के दई गइल होत, लिया बड़की जिज्जी खाए ला, हमरो जियरा रह गइल होत कि हाँ ललकी देल रहली हम्मे। हाँ, त जैसे भतार काटी हम्मे लौकी ना देल बा, वैसे आज हम ओकर लौकी वैरान कइके लइके जाब। लाई चल के लौकिया बहिनी लोगन दाली में डाल के दाल बनाए के भुजिया के भात बनाए के खूब खाबे। और एकर बर्फियो बनाइब, सब्जियो बनाइब, भुजियो बनाइब, कुल बनाइब, एकर जवन जवन बनल तवन तवन बनाइब, लेकिन तोड़ के लाई चलब हम सैगरई के। सोचले में एतना निक लगत है, खइले में केतना निक लागी, हमरे तो मुँह में पानी आइगा सोची सोच के। आज यहीं से चुप्पे चुप्पे मोटकी भैंसिया तमसवा लीलवा देखी, राम दी मोटकी भैंसिया इतनी चोट्टी नहीं होई गई है, का बतइबे करी दीदी बहिनी लोगन, हम जान उगिया दी है। जवने के मारे हम खेत कंट्राक लइके ताले पार जो न बोवली लौकी के मोटकी भैंसिया यह ना आ पाई, यह आई तो नइये डूबी जाई, इतनी मोटी भैंसी बाय। ललकी भतार काटी सोचला हमरे नजर से बची जाई लौकिया, हमरे नजर से लौकिया बचे वाली है। ओ देख ल दीदी बहिनी लोगन, हमरे खेते में चोरियो करती बा, हमें गरियौतो बा। या बहिन ने पहले रंगे हाथ आज पकड़ब हम जरूर। अब पकड़ के आज मोटकी भैंसिया के जेली में न पठवा देहनिन त हमरो नाम ललका ना जाई। कोई जेली में जब चक्की पीसी तब एकर मोटाई पची। अरे दीदी बहिनी लोगन, एतने मेहनत से हम लौकिया बोए है घामवा में जरी मरी के, आज फरी गइल बा हमार लौकिया, तेकरे मोटकी भैंसिया का आँखी में करकती गड़ती बा हमार लौकिया। हाय रे राजा, बड़ी मजा आवत बा लौकिया के देख देख के, लेकिन का करी, पहले कहाँ से शुरुआत करी, कैसे तोरी? जवन नरम नरम है वही के तोड़ के बनाइब, ताकि चुरले गलले में तनको टाइम न लगे, लक्क से होई जा, लक्क से हम खाई लें। तब हम दीदी बहिनी लोगन मोटकी भैंसिया के लौकिया ना देहनी है, जे अब हम मोटकी भैंसिया के लौकिया दई देब त इंक्वायरी ले कहाँ से पवली लौकिया। आ जब हम कही देब कि हम बोए है त रोज मोटकी भैंसिया हमसे मांगे, और देखा मांगे के बजाय आज सुन ही लेली बा, आज अगली चोरवही। मैं लौकी खाऊंगी, मुझे बहुत तेज लौकेगा। हाय राजा, मजा आ जाई, हम लौकी खाबे, हमरे बहुत तेज से रोशनी बढ़ जाई, हमरे बहुत तेज से लौकी। औरो ललकी भतार काटी जतने दूरे लौकी बोई या कौनो चीज बोई, हमरे लौकी जाई, लौकी जब खाई लेब त हमरे बहुत तेज है लौकी। तोड़ ले हो दीदी बहिनी लोगन, बतियौती रहब त भतार काटी आ जाई अब अपने बुढ़वा के लइके। अरे मोटकी भैंसिया, ये गनीमत ही आज बुढ़ऊ ना आई, नहीं तो उधरी तोहने मुँह में नहीं हुआ लठिया हुरी दे होता, जौन मेरे से बड़ा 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 बतियावत हियउ। टूट, टूट, अरे ये टूटती ना, केतनी जबरी है एकर डंटिया, टूट। अरे ये टूटती ना हवा, बहुत जबरी है का? पकड़ के लटक जाए का? अब्बर लटक जात तो पूरा झमरवा गिर जाई हमरे ऊपर रे। कैसे तोरी, अब तो हमार अकिलिया एको काम ना करती बाय। का हो बड़की जिज्जी, ना टूटती बा, लवा हम तोरी देई। अरे दादा रे दादा, ई ललकी भतरा काटी आई गई, अब हम का करी? अब हमार तको दिमकवे काम ना करत बाय। का ए ललकी, का कहत ही तोरई के? का यहाँ तोरे वाला, तो तोरही वाला ना लौकत बाय। अरे ललकी, मैं यहाँ कैसे आई गईनो है? मैं तो अपने घर सुत्तल रहनो है, यहाँ कैसे आई गईनो है? देख दियो बहिनी लोगन मोटकी भैंसिया के नौटंकी ड्रामा। अगर हम आड़े से न देखत रही दीदी बहिनी लोगन, त हम मोटकी के झांसा में आई जाई, त मोटकी जौन झांसा पढ़ावती बाय, तनकी देख ले एकर औरो नौटंकी ड्रामा। और हाँ ललकी, त हमसे का बड़बड़ाती बाटी, त इतना गुस्सा में काहे मुँह लाल करे हई? का रे ललकी, हम कहाँ हई? हम तो अपने घरा सुत के सपना देखत रहनी है, सपना हम कैसे यहाँ पहुँची आई हम? अरे दादा रे दादा, अरे बप्पा रे बप्पा, ई तो पानी, हमारे पानी, हम बूड़ उड़ जाबो में पानी, हम मके लाके बोरती मारती का रे ललकी? बोल ललकी भतार काटी, तोसे हमसे कवन दुश्मनी है? हम सुतले में लाके पानी हम बोर के मारल चाहती है। हाँ बड़की जिज्जी, हम ही तो लौकिया तोरे आयल हई सपनवा में। हमरे खेतवा में आके लौकी तोरत ही, ऊपर से नौटंकी ऐसा से हमार बड़की जिज्जी तहार नौटंकी ड्रामा बहुत देखी भयल बाटी। ई तहार नौटंकी ड्रामा हमरे लगे ना लगे वाला है, वही जाए के दूसरे जगह देखाया, हमरे ललका के लगे ना। अरे ललकी भतरा काटी चुप्पे चुप्पे हम्मे देखत सुनत रहली है, का ई जानती बा कुल हम का करे आयल रहली है। अरे मैया रे मैया रे दादा रे दादा, अब तो हमार पेट खराब होत बा, बहुत बुरा में फंस गल बाटी। अब का करी, अब कौन आइडिया बुद्धि लगाई, अब तो कौनो बुद्धि न काम करती बा हमारे। एक काम करी, ई नखरा बनाए के गिरी जाई। ललकी भतार काटी सोची बड़की जिज्जी चक्कर आई गयल बाए, उठाए के लऊ चली हमें घरों। और सोची कमजोरी उमजोरी हवे बड़की जिज्जी के, लावा लौकियो दई देई, हमें लौकियो मिल जाई, हमें घरो लई चली चहुपाई देई, ओकर गुस्सो शांत होई जाई। हे बड़की जिज्जी, हमरे ओर मुँह करा। जब पकड़ाई गइलू तो दूसरे ओर मुँह फेरती बाटू लाज के मारे। जा बड़की जिज्जी, इतनी बड़ी हाथी शरीर लइके तुम्हें लाजन मरी जाए चाही, जालू इनके उनके चोरी करे। अरे दादा रे दादा, ई तो मुड़वा पंखा नियन घूमत बा, बहुत दर्द होता मुड़वा में। अरे दादा रे दादा, ई बड़की जिज्जी के का होई गइल? मरी होई गइनी का बड़की जिज्जी? ले चली घरे ना बड़की जिज्जी का। ओ मोर बड़की जिज्जी मरी गइनी का? लावा 10 ठी लौकी तोड़ ले बड़की जिज्जी के आत्मा के शांति खातिन। बड़की जिज्जी के जब बिहान लाई चलब मुरघट्टा पे वही पे लौकियो धई देवे। बड़की जिज्जी जियत पे ना खा पौनी, मरल है पे खाई ली है। अरे दादा रे दादा, हमसे इतनी बड़ी गलती कैसे होई गल? हम अपने बड़की जिज्जी के ना समझनी। लगत बड़की जिज्जी सही में पगलाई के आई लानी ने, उनका दिमागवा ना काम कैले, उनकर आत्मा लौकी खाए के मांगती रहली है। बड़की जिज्जी ना, बड़की जिज्जी लगत है आत्मा आई ला लौकिया तोड़ के खाए। ललकी फंस गई हमरे झांसा में, हम्मे त मजा आई गई है राजा, हम्मे त लौकी मिली 10 ठी। चली बड़की जिज्जी के लइके, नहीं त जे देखी गौवा गड़वा के सोची ललकी पूरा बड़की जिज्जी के पनिया में बोर के मारी नौला है। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।